अब पता नहीं, तब खियाए चटर पटर, नाहीं तो गड़बड़ाई जाए, तुहीं थुकी जाए। नाहीं ना। देख लेई कहाँ चली गईन, कुछ आवते नाहीं, कहाँ उनका जाई हेरई हम। का हो? का भौजी, कहाँ रहू तू? तोहका अहोर महोर देखत ही। चैती में तोहार पता नाहीं लग 3 महीने। तोहार नाहीं पता लाग कि हमार नाहीं लाग, बतावत हू है। कहाँ चली गई रहू है? वही गोहूँ बनवावे आई रहू, तब आई रहू, ओकरे बाद आऊ नाहीं काहे के। तो है नाहीं, फोने नाहीं किहू, कहाँ से आई तोहरे लगे? तू ना अउबे किहू घरे, का करी हम? अरे बिट्टी, तोहका नंबरवा दिहे रहे। देहे तो रहू है, लेकिन लगबे नाहीं करत। स्विच ऑफ कतौ रहे, कतौ नेटवर्क कवरेज क्षेत्र से बाहर रहे, का तोहरे करी? तो ना लाग, कबहूँ बिजी रहे, कतौ कवर क्षेत्र से बाहर रहबू, एक दाईं कवर में तो रहतू। कवर में का रही भौजी, अब तुम गेहूं काटत रहू, हम गेहूं काटत रहे, अब का करी? अरे तो कमाई लिहू 2-4 कुंटल। हाँ, 10 कुंटल कमान है। अब तू कई कुंटल कमानू भाभी? हमहूँ तो 10-15 कुंटल कमाई लिहू। चला, अच्छी बात है। लड़कियन कैसे हैं? लड़किया ठीक है ना, वो कैसे बाटे नंदोई? भले हैं तोहार नंदोई। पैसे से भेजे रहे? नहीं, पैसे तो ना भेजे रहन, कहन भेज देबे, लेकिन अबे टाइम लागी उनका भेजे में पैसे। अच्छा। अरे कमाए कुछ दे होतन, दे देतू उधार, तो कुछ काम हो जाते। अब जानत हऊ हमका कितना खर्चा बाटे। हाँ, जानत है, जानत है। चला तब उधार कई देत है, फोन करब तब मंगाई लेब, तब तोहका दे देत है। अरे तो जरूरी आज बेतना दिन कमानन का किहन तोरे लगे नाई बाटे। बाटे थोड़े बहुत बा, ज्यादा नाई ने। आज तो उतने दे, तो उतने से काम अच्छा, रुका देत है। कई दिन में लौटबू? ननद होई त ऐसे होई भाई, बलुक 4 दिन पाछे न होई। हमार ननद बहुत मानत है। हाँ ना ला, इतना ही बाटे ही हमरे। आए 20 ही हजार देत हूँ। और का, इतने देहन रहन तहार नंदोई का करी? जल्दी टूटबो तो न करे नोटिये पे, खोल देहे हो तू तोड़ाऊ ले। चला जाओ बन, हम तोड़ाई लू दीपक की दुकानी पे। कवन दीपक? हम तो दीपक का जानते नहीं करी। वही हैं दीपक हैं, कुलदीप हैं, उन्हन की दुकानी पे जाओ तोड़ाई। अच्छा, वो चाउमीनिया वाला? हाँ, उन्हें चाउमीनिया वाला। कैसे तो बताए तो चाउमीनिया वाला, कुलदीप, हाँ। कुलदीप तो काइये उठा है। हाँ, वही जौन चाउमीनिया वाले हैं, उन्हीं की है। तो अच्छा, शाम की आऊ। हाँ। रच के पैसे से ज्यादा लेता हूँ, आज हमार चटर पटर खाए बहुत मन कहत बाटे। तो होइया बका तोहरे भौजी? अब पता ना। भैया रहन कि नाय? भाई, एक भैया 6-7 महीने गए, अब पता ना ये। तब बतावा। तोहका कैसे पता भैया 8 महीने? हमें तो लागत है तोहार निकला जात बा। कहाँ जनात बाटे? आ देखा भौजी, सही तोहार निकला जात बा। हम मजाक नहीं करब, बताई दे सही सही। पता नहीं तब खियाए चटर पटर, नहीं तो गड़बड़ाई जाए, तुहीं थुकी जाए। चला ठीक है, चला खियाए।